देखा, केतना नीक नीक साड़ी हमार भाई बम्बई से ती लाए। हमार नैहर के भौजाई केतनी नीक ही। केहू के नैहर से एक साड़ी नाहीं आवत, और हमार नैहर के भौजाई हमें खातिर पच पच छह छह साड़ी दिही। ऐसे 12 पौरा हमरे नैहर के भाई भौजाई। हमें में से कवन सड़िया अम्मा का दी? अम्मा लायक तो को हइये नाहीं है, कुल हम ही लायक है। हे, लाओ, यह जौन हथवा मा अपने लिहे हई, यही के रंगा कुछ हल्का है अम्मा लायक, यह दइ देब अम्मा का अपने। अरे हाँ बाऊ सास हुआ, बिना अम्मा के दिहे हम साड़ी अकेल नाहीं पहिने जब हमरे नैहर से आवत है। अगर दुई चार है तो हम अम्मा के हिस्सा जरूर लगाइत है। का देखत हू सलोनिया का अम्मा? अरे आइ गयो, तू ही का सोचत रहन बैठे बैठे। सुनो ई, हइये देखो, एमे में से कौन सड़िया अम्मा के दे दी, तनी बिच्छो। अब हम का जान पाई मेहररुआ चीज। अब जौन तुहैं अच्छा लागे नीमन देख के कौनो नगद साड़ी बिच्छ कहीं में से दइ दो अम्मा क। हई जौन हथवा में लिहे बाटी, हल्का रंगा है, ई ठिकाई नहीं, महंगा है। कुल सड़िया ले उहे महंग है। भौजी हमरे पहिले में बताए रही कि जौने का रंगा तनिक हल्का है, उ महंग है। सड़िया तो कुल नीक है, बकिल तो तनिक एकर दमवा ज्यादा रहा कहत रही। लियो है अम्मा खुदे आइ गई, देखाइ दो अम्मा पसंद कइ लें। आव अम्मा, दौड़िया, दौड़िया, हमरे नैहरे से ती साड़ी है, हमरे भाई बम्बई से कमा के लाइन है, हमरे भौजाई भेजवाई है। यही गउँवा के जने गए रहे नेवताही कराए, तो दाऊ से उनके लोग मौका पाक पाइ गए तो कहिन बाऊ लिहे जाओ। हाँ यार देखो, कुल मजे का रंग है, जौने मना कहे तौने। अब यही में से अम्मा पास कइ लिया। बिच्छ बिच्छ पहेलवे नीक नीक धइ लिहू कहो। अब चार ठो फकना धइ के कहत हू अम्मा, एमे से बिच्छ लियो। अरे अम्मा, ई कैसे तू सोच लिहो? एतना अइले रहा। पहिले बैठो ई। अब ध्यान से देखो, हई जौन हाथ में लिहा है, हल्का रंग है, बड़ मनइहा कलर है, लइ लो अम्मा, तोहरे ऊपर खूबे जँची। अच्छा लेके जाए, हमें ना अच्छी लागत है। अरे माई, लइ लो, लइ लो, अरे ई तोहे लायक है, बहुत बढ़िया है। अपने मन से हमरे दोनों जने छाँटेन है, बहुत बेस्ट बाय। जा, जा दादा, लइ जा, हम्मा ना चाही। हम खूब जानित है कतनी कलाकार हई। अरे मान जा माई, मान जा, अइसन कौनो बात नाई है। अच्छा अम्मा, पहिन के आजमाओ, और जो तो बटुर के चित्र तकाए तो हमसे बात किहो। अरे अम्मा, सही साड़ी है और अच्छी साड़ी है और बॉर्डर वाली है। अरे जाओ, चलो, चलो, दोनों परानी गढ़े मथे होबो। तू बड़ा नीक हयो का? चल ऐसे भाग दोनों मिला। तोहरे दोनों परानी बीचम गढ़े मथे होबो कि अब्बे अम्मा जब अइहें तो तुहूँ ऐसे कहि दिहो कि नीक बा अम्मा लइ लो, नीक बा अम्मा लइ लो। जात है हम, पहिनो। बिच्छी का बक्सा पटरिया में निक्का धइ लिहे, तब बाद में अइहें कहिहें अम्मा बिच्छ लो, हमरे नैहरे साड़ी आ है। सथवे मर्दे के सिखाइ दिही कि तुहूँ कहि दिहो कि बॉर्डर वाली हो, नीक हो, लइ लो। अब तो नाहीं चाहे जौन होए। देखियो, पहिले मैं अम्मा का आगे कुल धइ दिहन, कस कहत ही। लइ जाओ, जहाँ तक मनाए दनाए पाओ, मनाए दनाए के दइ दियो, ठीक है? पैसा कथा लाइन लिया। कानी काहे अम्मा हमरे ऊपर विश्वास नाहीं करती? अम्मा, तनी के कदाई हथवा में लइके तो टुआई लियो, केतना नरम है। आइ गई तू यहूँ, कही था हमसे जबान ना लड़ाओ। भाग जा से अपन साड़ी चूड़ी लइके देखाए ना पड़ो। का करो अम्मा, तहार गलती ना है, नीक नीक बुढ़ऊ लाए लाए पहिनाए हैं, तब तोहरे मध्यम कहाँ से माने भाई? तब का जरी जात हो बुढ़ऊ हमार अम्मा ना पहिनावे, तू भाग जा से बस। अरे अम्मा देखो, अच्छा निकहिया, अच्छे से मार के देखो, ई इतना बेकारो नाई है। अरे लइ जा, लइ जा, नैहरे के मटियो नीक लागत है, तुहे नीक लागत है, तू लइ जा पहिनो। नहीं हियाँ साड़ी दइ के हम्मा जुड़वावे, भाग जाई हम, देख देख पितको फोथा हमरे। जान परत है हम साड़ी नाई देखे हई। अब सोना चानी के तार वार मिढ़ल नाई आए। जाई तो बाऊ धइ दे बक्सा पेटरिया में, नाई लेही अम्मा तो का करी। आए रही हमें साड़ी देखा फतलुंगा लइके। एक जने मेहर लइके लइ लो अम्मा, नीक है बॉर्डर वाली हुए। हे अम्मा, रहे दो गोबर ओबर पाथे का ई। अच्छा, इहे आदत तहार नाई नीक लागत। अब जब जानत ही कि पतोह घर मा रियंग त पतोह के रहते कुछ तू करत हो, ई कुल ठीक ढंग नाई हो। चार मनई देखिए तो का कहिए कि मने बताओ पतोहिया आइ गे तब्बो ससुर यस काम लेत ही। हमरे बेइज्जती करैबू अम्मा। हट जा, हट जा अम्मा, हम पाथ देत हई, हटो। अभी तक कुल बहुत गोबर सोबर पाथियो, अब आइ गे पतोह, पतोह के पाथे दियो। हट जा से हट, हम्मा करे दे जौन करी था। जा वहीं मर्द लइके सूत। आही गोबर पाथ है, हमरे हाथ गोड़ दइ दिहे, हाँ कहि के खाइ ले। अरे अम्मा, तू ना अब पाथो, अब तहार उमर ना है गोबर ओबर पाथक। ऐसे कैसे तू कहि देथू, कहि देबू जौन तौने होई? तू चला आराम कर, हम गोबर ओबर पाथब। सगरो टहल यहाँ से खेते तक करा करत हियो, तो वहाँ तक ठीक है, और जौन अपने घर तक सीमित हो का हम कइ लेब। हमसे तू मस्का ना लगायो, तू जा यहाँ से। अभी तक कुल हम पाथत रहे ना, वहीं ना हो करे। अरे कहित तो है अम्मा मन से कि एक ठो गोबर पाथे वाली मशीन ले आओ, कथरम भर भर गोबर डार दे, हर चिपरी पथा झुरा खूब बढ़िया निकल जाई, तुरंत खाना बनाओ। बोल लिया, अब आटी हमरे घरे, एतनी तू छछंदी आइ गयू। अभिन तकुल हम हाथे से पाथी पाथी रुपया पैसा घर का बचाए रहन। अब आए हो पतोहरानी तू, फूंको, उड़ि जाए भक्का से। बताओ, गोबर पाथे वाली मशीन मंगइहैं भतारे से, और कठरा कठरा वहीं में डरिहैं, और हर से चिपरी बनि के झुरान झुरान निकरी, तुरंत खाना बनाओ। हो, हो। अरे अम्मा, हम अपना कत्ती नाई कहत रहन, तू ही कत्ती कहत रहन कि अम्मा के बेवतिया कइ दो, मनती नाई, सगरो टहल ऐसे घुसका करनी, करा करनी, मानत नाई तनिको, तब वो कहिन कि अच्छा ठीक है। अरे तू जाओ यहाँ से, घुसुक जा, हम आपन काम करे दियो। जब मरि जाब तब मशीन मंगायो, पाथ्यो बन्यो बड़ी सुकुवार। हम नाई घुसकब, उठो यहाँ से, हम पाथ लेबै, तब घुसकब। जाओ लियो मरो पाथो, घुसुक जाइत है, कचवाए रहत हो। हाँ, एक दाईं पतोह तोह कहि दे तो सास वास का मान जाए चाही, अम्मा हमरे हई, ये नाई मनती। जब पतोह लोग कहि दे हट जाओ अम्मा, हम कइ लेबै, तो होशियार सास लोग का जुर्तिन वहाँ से चुपाई मार के हट जाए चाही कि लियो करो। हमरे सास वहीं जिद्दिया जाइहैं। ला दादा पाथ ली अम्मा, कान काहे हरदम हमसे ऐसे खुन्नसिया खुन्नसिया बोलैली। अम्मा, ला तनिक करुक तेलवा लइके हथवा गोड़वा मल दी। काहे लू कि हमरे लोग पुरान मनई होई, करुक तेलवा विश्वास करी था। आओ मलो। मुड़ो में छोप देब अम्मा तेलवा? नहीं, कचर कचर मुड़े में तेल छोप देउ चुआए। अरे दादा रे, डबोटी से ऐसन जान परे चिंगोटी काट लिस। अच्छा भाग जाओ, भाग जाओ, से भाग जाओ, तू भाग जाओ। अरे नाही अम्मा, आराम से डबोटत रहन। नाही नाही दादा, नाही तुहैं डबोटे क जरूरत है। वो देखो, मार के पकड़ के जैसे चाट देती हमार और पिराए लागी। मुहाती नाही हो और दंड देती हो तू। निभोटे निभोटे दबावा जात है कहो। अच्छा लाओ तो करवटवा उल्टी जाओ, पिठिया उठिया सार दी। नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, होई गए तहार, होई गए, होई गए, देख लिहन तहार सेवा, पकड़ निभोट लिए थी तू, खून जाम होइ जाए देहिक। अरे लाओ अम्मा, पतोह होई, सुतारिया सार दी, देहिक चिमुरा छूट जाए। नाही भाई, कहि दिहन तो कहि दिहन, डोल जा से तू। बढ़िया आराम से सूतत रहन, चली आई सेवा करे। जानी जानी तू हम्मन आइ जिए देबू। मने बताओ, चिंगोट चिंगोट लियत रहियो, जौन हाथ गोड़ ठीक ठाक रहा, वो और पिराए लागे। केथुअक सहूर नाई है, खाना बनावे चलिहे तो भतवे गील कइ दीहैं, कपड़ा परियस करे चलिहे तो वका जार बार दीहैं। बस खाली मुड़े पर से अचरा ना गिरे, उहे जानत हियो। ऐसे ज्यादा और नाई कुछ सिक्का आयो। भाग जा दादा, ऐसे हम्मे तू सूते बैठे दियो। आई जात हमार छोटकी पतोहू, तनिक हमरो मन लागे लागत। कचाई गएन तोहसे। ये नाते तो दबावत हई कि छोटकी आ जाई तो यह कहिया बड़की छुअत नाई रही। एतना दिला से अम्मा का चाहत मानत हई, महतारी जानी त तब्बो हम्मन आई एकदम गुगत बराए रहत ही। न केथुक सहूर, न केथुक सहूर, न जानी कानी का सीख के आई के हमरे कपारे बैठी है। बैठी है पतोह के राज मा, मुँह कुछ होइ जात है। 7 घड़ी ले सूत के उठी है। अब देखो कब मिलत है 12 बजे, 1 बजे, एक और खाना। का भा खरहरी का माँ, कुछ दिक्कत हो का? अरे आओ हो फादिल बहू, बैठो। दिक्को कनाई है। इहे आ रहन पसर तेल मांगे तोहरे यहाँ, दे देती तो वो दलिया छौंका चलन तो हंसाने ना। तेलवा वराई दे रहा। अरे हाँ मंगाए तो फिर दे दिया। आ का जनी बहिनी, भीतर उत्तर हम जाबे नहीं करी थो। भीतर उत्तर कहा लो नहीं, बड़कनो जाना है। अबहीं देखत हूँ भली भइल, सबेरे से मुँह कुछ होई गा है। न चाय, न दाना, न पानी, न कुछ, न का हो। अरे पतुहन का राज चलत है, पतुहन का। आपन राज काज रहा, नीक रहा, टाइम टाइम से खात रहन, पियत रहन, सूतत रहन। अब पतुहन के हिसाबन चलक परत है, जब बनावे, जब दिए, तब पाओ। अरे खरहरी का माँ, हम जात है, तार पतोहिया पीछे खड़ी बा दादा। नहीं भैया, कहिया हमार चुगली हुआ था। रहाई दे दादा, हम दूसरे घरे ले लेब तेल फुलेल। भागो बहिनी, इनके सास पतोह के बीच में बाझ जाब हम। अम्मा, हाय ले, हाय देखा, फल फरूट हुआ मंगायन है, कहन कि अम्मा दौरा करत ही, दिना भर खेतवा बाहर में काम करत ही, तनिक ताकस वाला चीज फल फरूट ले या तो लाइन है, अम्मा, लो खाओ, तनिक ताकस आई खावा करो। अच्छा, तो निक्का निक्का अपना खाएगा, झुरनका कुल हमरे लगाएगा, हैं? ले जाओ, हम नाई खाए खाए। अरे अम्मा, ताजा ताजा लाइन है, ऐसे इतिया लुहवा बहत है, जनते हो कुल फला झुरान जला जात है। अरे चलो, तू बड़े दूर का चली, तुहाँ हम जानी थे, निक्का निक्का बीच का खाए लिहू और झुरनका कोहलका गिननका सड़लका लाक हम्मे दे दिहू। नाही अम्मा, जैसे लइका आए हम ही एको छुए नाही है, अगवे लान है। ए नाही तू ले जा, अम्मा खाही नाही है। कह दिहन तो कह दिहन। बढ़िया है, अम्मा मुहात ही। ले जाई था धई दे फ्रिज मा, जौन सिकुड़ा हब्बा फूल जाई ठंडाई के। तब दिया मनाए दना खवाइब कैसो। आव, आव रे बाऊ, कहाँ ढुरका करत है, तो देखाई नहीं पड़ते। अरे अम्मा, कहाँ ढुरका करी था, कहाँ तू ही खेरी था कुलवर। हाँ बोलो, का हेरत रहो? यह कही था ना अम्मा कि कहो तो जाई, लई आई अपने दुल्हन का हम, बहुत ढेर रोज होई गए। अरे हाँ, अब कितना दिन नैहर करी हाँ? अरे भैया, हम ही कहें नवा नवा उमीर है अभी, एक दाई दुई दाई आवत ही दुल्हन बहुरिया तो उनके अटकुट लागत है, वतना नाई केहू घरे सधी बधी रहत ही, तो ही मारा पहिल पठौनिया भेज दिए रहन। दुइये चार रोज यहाँ रह के गई, आखिर फिनु आई बेचारी तो ओकर मना लागी नाई। तब अब अम्मा मन ना लागे तो ऐसे भेजे रहबू? अरे नाही बाबू, काहे वैसे भेजे रहबे? हम खुदे बड़का निष्कचान हई, तू जाओ लइका आओ दादा, हमार छोटकी निक्की पतोह है आवे। रह लिही अब केतना रही है, सही बात है। बियाह के राही आई, गौने के राही आई, दोंगे के राही आई, भले दुइ दुइ चार चार रोज रही रही, अब आवे अब की ठान के रहा है अब। जाओ, जा ले आला हमार बच्चा। ये अम्मा, बड़की भौजी तो चाहे मोटरसाइकिल से चली जा, चाहे जौने से चली जा, उनका तो ना कोनो उरहत रहा, लेकिन यह सोची था कि हमरो मेहररुआ से मोटरसाइकिल से आई जाई। जौने लाग जेकर औकतिया रहत है, तौने लाग के आवत जात है। तब दई दिहे होता तोहरे बड़की भौजी के बाप हेलीकॉप्टर, औती जाती हेलीकॉप्टर से। हमरे जौन औकात है, वही से आवत ही जात ही। दई देता उनका बाप, तब जाती चरपहिया से। तो हमरे तो फोन करे रही, पूछे रहन अभिन का, तो कहत ही कि कुछ चरपहिया टाइप का लायो, नाई ना आयो। अरे जाओ, ई कुल में नाई ही नीक से समझाई देबो, समझ जाई। जाओ ना हो, निहोरे का टेम्पुया कइलो तो। हाँ, कइलो। केन बैग से ढेर कुल लइका आवत आवत होए। जब बे आवेली तब दुनिया भर सामान लइका उतरेली, जनता हो। ठीक है अम्मा, तब देख ली से निहोरे का टेम्पुया ना होए। रुपया पैसा काज होई तो ले लिहे, तकिया तरह है बिछौना। ठीक है अम्मा, ठीक है। आई जा हमार छोटकी पतोहिया घर भरे। कहाँ से पइले न रे है नसीबवा, कहाँ से पइले न रे है अतनी हुन्नरी सुन्नरी पतोहिया छोटकी, कहाँ से पइले न रे। अब्बे आई हमार पतोह, नसीबिया तो नीके रहा, नीक पाई। आइ गा दादा हमार छोटकी पतोहिया, ड्राइवर कहाँ चला गए रे बाबू? कहन ला ढरकौनवा चढ़ाई दी। अरे ढरकौन अरकौन चढ़ाव चाहे, पतोह है आही, दादा राही मा कुल लग्घन उग्घन रहत है। अरे अम्मा, उवारी का हमरे लोग का चढ़ाए आओ, का करबू ड्राइवर का? हाँ, देखो टराली बैग। ऐसे तो हमार छोटकी पतोहिया लइबे करेली लाद फान के कुल चीज। चाहे चीज खाए पिए वाला। ठो बड़का हवनी भूजा छोरे अस। अम्मा, तनी जल्दी ढरकौनवा चढ़ाओ। जल्दी करो अम्मा, मारे पियास के मुँह सुखात है। राहिम तीन जगही माजा, मिरिंडा, कोका कोला, फ्रूटी, पेप्सी, कुल पियन है। अरे दादा, नीक करियो, नीक करियो। ओठ जीभ सींचत आयु, अच्छा किहियो। अब्बे चलो, जौन बड़को पतोहा हई, अब्बे उनसे हम रसोस घोराई था, पानी पिवाई था। घबराओ ना पतोहा, मने थकी मादी आहियो। अब्बे चलो बच्चा, उतरो घर भरे। हे, सुनो, ये ऐसे रोजे रोजे हम ही कुल बनावे परी खाना पनिया का? आज तो अम्मा हमसे बनवाई हैं। अरे नाही, काहे तू रोज परेशान होबू? हाँ? तुहैं परेशान होए के जरूरत नाई है, बड़की भाभी हई। अम्मा देखो वही दिना साफे कही हैं कि वही अपन करिहाँ धरिहाँ। हाँ तो एका जान लो, समझाए दिहो अम्मा का। हम इतना दान दहेज कुल लइका आए बाटी, हम अपने नैहरे काम वाम नाई करे वाले रहन और ना कइ पइबे। हम कहियो अपने के यहाँ तनी भर ई नाई जानी थे कि पिसना सान के रोटिया कैसे बेल जात है। एक कमवा नाई, एक कमवा नाई करत रहन, करे नाई परत रहा। अरे हम जानी थे कुछ नाई करे होबू, जेकरे घरे इतना है ते भला करी। भौजी कुल संभार लेथिन, कर लेथिन, तू चुप रहो, तुहैं कुछ नाई करे का, सूती बैठी रहो बस। तब तो चलो, तब ठीक है। आइ गा हमार पतोह है, अब यह हमरे पतोह कौते हमार चेहरा चटक भय। ए पतोहिया, पतोहिया, छोटकी पतोहिया, लागत है सूति गा पतोहिया हमार। अच्छा, कौनो बात ना है, कइले आराम। अम्मा, बोलावत रही कुछ, कौनो काम रहा अम्मा? प्यास वास लाग रहा का? जैसे सुनन तैसे भागन, अपने कोठरिया में हमहू ओठंगी रहन। ए दादा, ई अपने कोठरिया में ओठंगी रही और ई सुन लिहिस हमार बतिया और दौरी आए पूछे और छोटकनी नाई सुनिस, आखिर उहो तो सुतले ही, केनो ओकर अखिया लाग गए हुए। छोटकनो के बोलावत रही नहीं अम्मा? तब तू का करे चली हो जब छोटकनो के बोलावत रहन? जब कुल जनते हो तो का करे चली आयो? अरे अम्मा, हम कहन कि केन सुती उती हुआ ना जान पाए, त लाओ हमरे कनवा तक अवजिया अम्मा का आइगा तो हम ही चली जाई। पानी वानी चाहिए अम्मा, ले आई? नाही, भाग जाओ, अब हमार पतोह उठी त पानी दी। तोहरे ही हाथे के पी पी तो कचान है, वो हाथे के पिए दियो। जाए बाऊ, चली जाए अम्मा, वही पतोहिया के हाथे के पनिया पी हैं। हाँ? सुतत ही हमार पतोह, अब उठबे करी, लइका अइबे करी, भले मुँह सुखाए गा है। ऐसे चाहे कमहिलाए के झुराए के मरी जाई तो पतोहिया का गोरब छोटकी अब्बे आई, प्यार से पानी दे पीबे। या पतोहिया, पतोहिया, छोटकी पतोहिया, दुल्हनिया, आओ, खनवा दे दे। लागत है हमार पतोहिया अपने महतारी से फोने बतुआत बतुआत ही। दुल्हनिया, खनवा लइया पतोहिया। का मम्मी, पेट पिरात रहा? अच्छा, बाहर भीतर जाबे का दुल्हनिया? अच्छा जा, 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 चली जा, चली जा, चली जा। आई जा तब खा भर पेट। पेट पिरात है। पेट पिरात मतलब दवाई चाही, बेलारगान ओलारगान हो तो दियो खाई। और ना हो तो अम्मा कोनो बतिया ना है ना, हमार बहुत जोर पेटवा पिरात है, जाइत है, ऐसे कपड़ा उपड़ा गोलियाए के पेटो के तरह दबा के सूत जाब। अरे दादा, बहुत पिरात है। अम्मा, लियो, हम परुआ सलान। हे, जाओ अम्मा, थरिया वरिया काहे धई के बैठू, जगमा पानी वानी। ऐसन तो कब्बो नाई करियो हमरे राज मा। अभी कुल ना कियो, हाँ? जैसे हम लाग खाना दियत रहन, वैसे खाओ परुआ सिकाए। हो देखो, थरिया लेके पानी लेके अब ना बैठो अम्मा, हमें नाई पसंद है कुल। सदा परुस के सजाए के आगे धरे है। कबो थरिया वरिया धई के आगे जगह ई सब अम्मा आप कतई ना बैठो, हमरे तो भुलात ना है देखी था। क्या कहे रहा थरिया पानी लेके बैठो? केहू नाई कहे रहा, हमार मन। हम लइका बैठे रहन कि अब लाई पतोहिया हम परुस जाई। सुने ना, आए रही, पेट पिरान चली गई अपने कोठरी में। हले अम्मा खा लियो ना, पेटवा वेटवा पिरात है छोटको के तो अपन चली गई, जाए दो अल्लाह बैठे दियो। नाही रहाई दियो, अब हमार पतोह दवाई वाई खाई, चाहे कहीं से कि पेटे तेरे कपड़ा घुरेस के सूत जाई था। अब तनिक आराम पहुँची तो जुरते लइका आई। अरे हाथ तो खान 3 साल 4 साल, छोटकी खातिर ना खाई। तू जाओ, हम अगुआरब, जब पतोह के पेट ठिकाई, लाग परोस के दी, तब हम खाब। ठीक, हम लाई जाए था, वहीं धई दी था। खाई लिहो, नहीं खतो कोनो है। बड़ा टाइम होई गया। ई कै घड़ी भर पतोहिया का पेटवा पिराई। रहाई दे जाई, अपना परोस के खाई ली आज। पतोहिया, या पतोहिया, ढेर दिख के है। अबहीं नाई ठिकान पेटवा। कहू तो भैया से कह दी जा सुई हुई लगवाई दिया। नाही अम्मा नाई ठिकान, मरित तो है। सुतहु बैठहु तो नाई पाई था सुतारिया, केहू ना केहू फातिन परत। अरे नाई पतोहिया, हम हाल चाल लेवे आ हई कि उठ के खाना नाई परोसी, देखा हम परोस के अपना खाई लिहन। कि हमार पतोहिया दिख की बतलाओ, हम ही एक और खाली परोस के खान का जात रहा हमार। पतोहिया, कहू तो सार वार दी। रह जाओ अम्मा, सारे से अच्छा है से डोल जाओ, कि जाने अखिया लाग जा हमार। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, डोल जाए थे, डोल जाए थे, सो जाओ आराम से, बड़कनो काम धाम करे रही है, चिंता ना करे हर का। अरे तो मने डोलबो ओलबो करबो, मार कचवाए दिहु देखी था तब से। हाँ, नैहरे रहन, सूती रहत रहन, टांग उटेरे, केहू नहीं आवत रहे जगावा गावे, नरक होइगा ससुरे माक। अम्मा, तू तो मारे हू कचवाए देहु, सूते चलो तो खनवा लाओ रे पतोहिया, लाओ रे पतोहिया, फिर सूते चलो तो पतोहिया, पतोहिया, पानी ला रे। जान परत है पतोहिया नाहीं कि पतोहिया जगह हम नौकर पाए हो। हम पहिले कह दिया ना, इतना हम दान दहेज कुल लइका आए बाटी और हम ज्यादा काम वाम नाहीं अपने नैहरे करे बाटी, हमसे काम वाम ना लियो अम्मा। जे तनिक थोर ला है, तेसे लियो काम। अच्छा ठीक है, सूतो तो, सूतो, सूतो। अच्छा अब आए ना कचवावे, अब सूते दिहो हमें। और देखो सूते चलब जैसे तैसे गहरी नींद में फिर न कुछ मांग लिहो। जाए दादा डोल जाए, पतोहिया गुस्सात ही। अरे अम्मा, ई कैसा सा उदास बैठी हो? का भय अम्मा, कुछ पिरात है? बोला अम्मा, का भय? अम्मा नाई बोलबू तो ऐसे हमरो चेहरा उदास हो जाई, बोलो ही। काव कही, काव ना कही, बड़की पतोह, माफी दियो, हम बहुत दुखी होइ गए ना, हम तुहें बहुत सताए ना आज तक कुल। अब हमार आँख खुल गए, हमार बड़की पतोह। अरे अम्मा, कौनो दुख तकलीफ नाई दिहु, खाए दिहु, पहिने दिहु, हमार लड़कन बच्चन संभारू और का चाही? इससे ज्यादा उम्मीद पतोहन का रखहु नाई चाही अम्मा। इतना थोर नाई किहु, इतना बहुत है। नाही पतोहिया, अब हमार आँख खुल गए। झउआ भर जे लइका आवे, तेकरे पर दादा कब्बो उम्मीद ना करे। वह दुनिया भर लइका आई, उनके बड़ा नक्शा है। बच्चा हमार तू ही नीक रहू, नाई कुछ लायू, कम से कम हमार दुख दर्द तो समझू जिंदगी भर। अब तो हम जे जे मिली हैं तेसे तेसे कहब दादा, जे लई दई के आवे वनसे दूर रहो, जे कुछ नाई लाही, तेही मानो जानो, तेहू तुहे मनिहे जनिहे। हमार बच्चा तू तब्बो हम माना करी, मोहाल करी तुहे हम छिनगाए रहन। बड़ा गुमान, बड़ा घमंड हमरे होई गए रहा कि हमार छोटकी पतोहिया दुनिया भर लाही। अब हमार आँख खुल गा, हमार बड़की पतोहा, हम जानी थे जिंदगी भर तोहरे ही दुई परानी हमरे कामे आइबो। ये अम्मा, हमें कुल मालूम है। वही दादा, जे लाही तेहू, जे ना लाही तेहू, सबका बराबर जाना है। लेकिन दादा, हम तो वनही दुनिया भर लइका आ रही, वनही मानन जानन बराबर, दोनों पतोहन का कब्बो ना जानन। तो अम्मा, अब से दोनों जनी बराबर जाने हो, कौनो बात ना है अम्मा। अब तू समझ ही गयू, बहुत हमरे लिए इतना। नाही बच्चा, अबहू नाई बराबर होए पाई। पहले वन्हे मानन जानन, तुहे नाई, अब तुहे मानी जानी, अब वन्हे नाई, तो बराबर कहाँ से होए पाई? तब्बो अम्मा, तू अपने तरफ से ना अपन बिगाड़ो, तू बराबर जानो। एक चक्कर बोलाई तो हमार बड़की पतोह जुरते सुन लेथी, वह एकदम से अनसुन होइ जाथी। आ वही लाही दुनिया भर तो लाए रहा, अपने छप्पर पर धरे रहा, अब नून रोटी खाई लेबा, लेकिन हमार बड़की नीक ही। आज हमार आँख खुल गए, लियन दियन कुछ नाई हुआ दादा, दहेज पर कब्बो ना गुमान करे, ना ज्यादा दहेज मांगे। थोरे लाही हमार पतोहिया, लेकिन एक लोटा पानी मांगी जुरते दौड़त ही बड़की। अम्मा, वह पीठ पीछे तोहार बुराइयो करैली सबसे। तू चुप रहो बच्चा, हम कुल जानी था, तू ही नीक ही हमरे लिए। तू दादा कब्बो इतना इतना तुहे सतान केहू से नाई कहू सिवाय बड़ाई के। हमार बच्चा तुहे अस पतोह सबका मिला हुआ, हमें नाई दहेज वहेज चाही, दहेज वाली दहेज लइका अपन ओत्ते परी रहा। हमार बड़की नाई सोना ही। कम लाए बा दादा, कम से कम मानत मोहात तो ही, पूछत पछोरत तो ही जिंदगी भर। ओकर तो मर्दो नाई किनारे लागत है। नाई तो अम्मा, हम उन्हें डांटी डांटी कहा करी था कि अम्मा खोज खबर लिया करो। अरे हमार बच्चा, हम कुल जानी था, अम्मा कुछ तुहे बतावे के जरूरत ना है, हम ही तोहरे सथवा गलत करी था। चलो अम्मा, कौनो बात ना है, बड़ी बड़कवा हो, महतारी हो, आज हमरे सथवा चाहे जस करियो, तुही से हम कुल सीखी था। कम से कम डांटा करत ही, ओकरा करत ही तो कुछ नीके बजाए, कुछ नीके सीखे पाई था। ना कुछ अम्मा डांटती फटकारती, ना कुछ अम्मा ऐसे करती तो हम कहाँ से अच्छा अच्छा चीज सीख पाइत? कम से कम डांटा करी, ओकरा करी तो कुछ नीके तो सीखन। चलो भाग के घरे चलो, खेते वेते नहीं तुम्हें कुछ करे का, चलो घरे। का हो कही बच्चा, हमार घर जाए के जियरे नाई कहा था। ये चलो अम्मा, तोरे दुई आँख है, दोनों बराबर जाना, कुछ नाई होई, चलो। नहीं हमार बच्चा, तू हमार इतना करत धरत ही, वो हमरे चित से गई।